बतावा, सबेरे से बेटवा पता न कहाँ टहरत है। जाए के दो आना, इनके खियाल नाई बे। पता न कई बजे जइहीं, सझइया जइहीं क्या? केहू के दुआरे न कहीं टाइम से पहुँच जाई। का रे हे माई। का? कहाँ रहा? कब से हम अगोरत हई? तनिक गए रहे अपने दोस्ते के यहाँ के कुछ काम रहा। हमें पैसे वैसे देबी भैया के दोंग आने जाए के बाद? पैसा काल चुनी आने गया रहा, 500 रुपये बे तोहरे लगे बची होए। अउ सुना खियाल से, केहू के यहाँ टाइम से पहुँच जात। 11-12 बजे जात बा, कई बजे जाबत, कई बजे विदाई होए। बुढ़ना देखा थे, 500 तू रुपया हमें दे देथू ना, लेकिन एक एक पैसे खातिर हिसाब रखत हू। 500 रुपये से चुम्मार के दे। जा बेटवा, जौन लेहे है, बाद में दे देब। जौन लेहे है, उस काम चलाई ला। चल अच्छा, ठीक बा, जात है। हाँ, जा। जहाँ जइहीं, आपन ना खर्चा करिहीं एको पैसा। का रे माई? का बिटिया? भाभी आवे वाली हईन। हाँ बिटिया, आवे वाली हईन, विदाई तो होइ गई होए, आवत होइहीं। विदाई होई है माई रे। सुनी तो भाभी सिलाई उलाई करत हिन। हाँ बिटिया। हमें ना सूट देवाए दू, सूट के मतलब कपड़ा। हाँ, हाँ। हम सियाई वनसे पटियाला सलवार और समीज मस्त एकदम। ठीक है, ठीक है। जवन तोहार इच्छा होए अपने भाभी से कुल कराई लू। जब इतना सहूर करतब वो सीखे हईन, तो तोहार कवन कुल इच्छा पूर होइ जाए। हमार बियाह पड़त बा ना माई, हाँ। तो हमहू सोचत हई ना भौजी से खूब निक निक तोड़न सीख लेब। और जौन सीख लिहू, तोहार भाभी तोहे खुदई गाँज देइहीं। इतना सहूर करतब सीखे हईन। आ यही कुल चीज हम लिया लिया दे दे, बने बने तोहे, तोहार पूरा पेटी अलमारी भर देइहीं। हाँ माई, हमहू चाहे तो दू सबकर भौजी रहत हैं, झगड़ा करत हैं, हम अपने भौजी से इतना लगाए के रखब ना कि हमें बहुत मनिहैं। अरे उनके साथे साथे रहू, उन्हें नहवाऊ धोवाऊ, आपन उनके साथे साथे पूरा कारबार देखू। हाँ माई, तोहे मनिहीं वैसे ही हो। जवन जवन कहिहैं कुल उनकर कहना मानब ना। ए बिट्टी। हाँ माई। हाँ देख। अरे माई, आवत हईन का भौजी? आ गई रे। अरे तब चल जल्दी से। धार और देबू? चल, चल, उठा, चल। उठा, उठा, चल, उठा। हाले मोबाइल ये पकड़। हाँ माई, हाँ। चल, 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 दौड़ चल। आ गई हो, देखा, आ गई रे। ए फैशनदार भाभी, निकलो जब कार से, ये फैशनदार भाभी, निकलो जब कार से। कोहबर में जाओ भाभी, पैरा संभाल के। कोहबर में जाना भाभी, पौआ संभाल के। कोहबर में जाना भाभी, पौआ संभाल के। सासू का पैर छूना, मम्मी को जान के। ओ फैशनदार भाभी, निकली जो कार से। ओ फैशनदार भाभी, निकली जो कार से। जेठनी के पैर छूना, दीदी को जान के। जेठनी के पैर छूना, दीदी को जान के। सबसे मिल जुल लेहे, अपने अम्मा से मिल लेहे, अपने ननद से मिल लेहे, बाकी हमरे ओन अभी ना आयन, देखातो ना हन। का हो मलकिन? हाँ, बोला। जान ल ना, एकदम तोहे अगोरते रही। हमहू तोके अगोरते रहली। खाली देखत रहे, माई ओई जब हटई तोहरे लगा तब त। अच्छा। ऐसन सब जनी रहिन कि जैसे लगे कि हटबे न करही। अरे बाप रे, अपने माई के इंतजार करत लग, हटे तब चली मेहरारू के लगे। और एक बात सुना। बोला। हम तोसे ई कहत हई, कहा? जैसे बन के आए हऊ, इहू से ज्यादा बन के घरे जाऊ, ताकि हमरे घरे के तारीफ होए, ना कि खिरीटी से आए हई और खिरीटी होई जाई। तो खियइबा पियइबा तो खुदे बन जाई बढ़िया से ना। हाँ, तो काहे ना खिए? एक बात के इहो ध्यान देहू, बाहरे ओहरे निकलू जिन। अच्छा। हाँ, काहे नहीं तो परी नियन बन के आए हऊ ना, कलूटा माई बन के जाबू। ठीक बा, जैसे तू कहबा वैसे हम करब। हाँ, कहीं ना बाहरे सहरे जाब, अंदर काम पूरा करब, अंदर रहब। चला ठीक हो। ठीक है। तू आराम कइले तनिका, हम जात हई एक जगह, आवत हई। कब अइबा? अरे हम गए काहे? जल्दी आया, नहीं हम सोई जाई। पगला जिन, सोई जाब, सोई जाब हरदम करत हो। नींद लागत हमरा। अब गए ना फिर बैठ के जोई, नींद नियर लागत हमका, सोई जाई। ए अम्मा। का दुल्हन? नहाई भइलू? हाँ, हाँ, नहाई भइलू। लावा तनकी नखुन पालिश लगाई देही, बार बांध देही तोहार। बांध दे। खाऊ है अम्मा? हाँ, खाई है। खनवा जो रखे रहली खाऊ है ना? ठीक। और तू खाऊ हो? हाँ मम्मी, हमरे अभी ओन देखाबे ना करेन, अभी हम वो नहीं है तब खाबे संगे। अच्छा, अबे ओनहु नाई खाए हैं? नहीं, अभी ना खाए हैं। देखा, इनकर बेला नाई होत खाई के, नाई आई टाइम से खाई पी ले। दुलहिन अगोरत बाटे बिना खाए पिए। जाद मम्मी, हमार कर्तव्य है कि हम उनके जोह लें तब खाई। अब वो आ जइहैं, संगे बैठ के खा लेब। ठीक है, हम जात हई, जात हई, उन्हें हम भेजत हई बहुत जल्दी से। अरे मम्मी, रुक जा, अभी नखुन पलिसिया लगा लेवे दे, तनकी बरवा बांध देही। जल्दी से लगावा ना, जात हई। हाँ, उनकर खाए पिए के बेला ना है, तो नहीं का गोरे में तो हम वैसे परी रहबू, झुराई लकड़ी होइ जाबू यहीं। अरे मम्मी, ऐसे काहे कहत हो? उनके आ जाए के चाहिए। हमका अपन चिंता ना रहत, हमका उनका चिंता रहत। अब उ दुबरा उबरा जइहें तब कैसे काम धंधा होए? ई तो बात सही कहत हऊ, मेहरारू के फर्ज का होत है। लावा दा। माई। का बिट्टी? हम तोके कह दा कहे, भौजी के परेशान मत करा करा। दा भौजी, हम लगाई। अरे बहिनी, बहिनी, जा तू अपन कुछ कैला अपन, हमके लगा लेवे दा। चार दिन अभी तो भौजी आई ना, तोहारे का उठकना चालू होई, बने उसकारा शुरू कर दूँ। हे बहिनी, हमार कर्तव्य है सास का सेवा करब, और मम्मी ना उसकौनी हमका। मम्मी, हम हई ना, हमसे ना कह सकत रहू? दा हम लगाई पहले, भाभी छोड़ा तू। जा तू घरे में जा। जा दुल्हन रहे दा। दा अबहिन हम बाटी, अबहिन तू कुछ मत करा करा। जानू, हम कह देब अबहिन। जा तू घरे में जा। ठीक है, हम बोलाए देत हई, ये बच्ची आवत हन खाए, जा उनहू खाना दे, तोहू खाए ला। ठीक बा मम्मी, जाते हैं। अच्छा, ई बताओ बिटिया। हाँ माई। दुल्हन के फर्ज का बनत है? दुल्हन अपने मन से आइन, कहे दा मम्मी झार दे, दा मम्मी लगाए दे, हम कहे लगावे दे। हाँ तो बूढ़ा, तोहरो फर्ज बनत है कि पतोही के अच्छे से रखे के, जानू। सही कहत हऊ बिटिया। ताकि इहाँ से जाए के बाद भौजी केहू शिकायत ना करे, कुएं गए रहे, हमें हमार ननदिया और ससुई तुरंते खटावे शुरू कर दीन। नहीं, नहीं, हम ना खटाई। अब जवन करत रही ने, ओके तू छोड़ के कई लेवा करा। हाँ, हमहू उहे चाहे त तनी भाभी के आराम मिली तो नहू गुण गइहैं हमर लोग के घरे के। सही कहत हऊ। हाँ। नहीं, चला, और उनकर अच्छे से ख्याल करू, एको काम हम ना करे, हम बलकुन करब, जौन तोहे जरूरत रही हमें बताऊ, हम करब। ठीक है, जाई बोलाई दे बेटउआ के। हाँ, ठीक बा, जा दुल्हनिया बोलावा। खाए नाई बे। बोलाई दे। बहिन, हमार भाभी खाए ना है। खाए नाई बे, वही बच्ची का गोरत। ठीक बा, जाते जा। बोलाई, आए तब उहउ खाए, उहउ। करे हे बेटवा, हे। का माई? तोहई का गोरत दुल्हनिया ना खाए बा, जाए कहन खाए लेता। का माई, त इतना परेशान होत है, दुल्हनिया ना खाए बा, खाए न, हमहू नाश्ता पानी करे रहे, ओके कह देव तू खाए ले। तो नाश्ता पानी करे है, ना खाबा? जात हम कह देब खाए ले। हाँ, जा। ठीक है। माइयो ना हमरे हरदम परेशान रहत है। ठीक है, तू नाश्ता के है, जब मन कहे तो खाया। ठीक। चली खाना खाए ले ली, सारा बर्तन धोए ले ही, साफ सफाई कर दी, बर्तन जुठा बा। अरे भौजी! का बहिनी? ये बर्तन धोए कह दे, मना करे दा हमने। नहीं बहिनी, छोड़ा, हम धोए लेबे बहिनी। अरे राम, तोहे कैसे समझाई? हम बाटी ना, तोहे का जरूरत है बर्तन धोवे के? हे बहिनी, तोहरे बदे मैक्रोनी बना के ले जा, खाए ला, हटा, हमका हम मैक्रोनी ना खाब, तू बर्तन छोड़ा, हम बर्तन माजब। अरे बिट्टी, छोड़ा, हम धोए लेब। अरे हमार भौजी, अरे अपने नैहरे हम काम करे हई, धोए लेब, माज लेब, झाड़ू बर्तन कुल कइ लेब। तू काहे ना समझत हो? अबहिन हम बाटी, माई बाटे, हमन लोग बाहरे बाहरे काम करब, तू खाली घरे में रहा, आराम से आपन ख्याल कर। अरे बहिनी। मेकअप वेकअप ना करे हो, देखा था लिपस्टिक उपिस्टिक छूट गई बाटे, जा लगावा, छोड़ा एका। सही कहा तू बहिनी। और आपन ख्याल करा, आपन अच्छे से ये रहा। बहिनी दा हम माज ले, तू जा पढ़ लिख ला। अरे हम पढ़ लेब, हम कइ लेब, माई बा ना, हम कइ लेथी माई, तू आपन खाली ख्याल करा, ठीक हो? अबहिन हम माई हई, जाए थई। जा, कितनी निक्की हईन हमार बहिनी। ठीक बा बहिनी, जब ना माजे देबू, तू ही मजबू त जा माज नावा। ककरी बोए बिना खेत त बनाए देहे एकदम बढ़िया से, खेत बन गए बाटे, बड़ा थकाई लग गए। ए भौजी, एक लोटा पानी दे दे भौजी हो। खाता पीता ना का, दुबरान चला जात है तू? ए भौजी, पनिया लेके आवा हो। हे तनकी रुका, लागत है देवर बबुआ आल हैं, मुहरवा पे चिल्लात हैं, पानी दे के आवत है। ते पगलान है का, पानी दे जात है? का भयल? इतना जिन मन बढ़े तोहार, जवन हम कही उतना ही करा करा। हम बोलावत है ना, तू तो एकदम परेशान हो जाबू। हम जितना कही ओसे एक अंगुर तोहे ज्यादा ना करे के बा। हे पूजा! का भैया? का भे? भैया, जा पानी मांगत, दे दे तो। पानी? हाँ। ठीक बा। आज कुदबू ज्यादा ना तो मुंह तोहार फोड़ दे। बहिनी काम करी, हम बैठे रही? तोहे हम जितना समझावत है पहले उतना करा। ठीक बा, जैसे कहबा वैसे करा। खाली बैठ के टीवी देखा करा। ठीक बा। जवन कुल होए हम देख लेब ना, माई बा न, बहिन बा न। केथा बिदा टीवी लगवाए है यहाँ? इतनी बड़ी टीवी केथा बिदा लगवाए है? ठीक बा, जैसे तू कहत हुआ वैसे करब, हमहू टीवी देखब। कही हरदम मेकअप वेकअप करके एकदम सज के दुल्हन नहीं बैठी रहा करा, नहीं तो केहू तनी से बुलाए दे कूद देबू। नाम लुटे आया है कि घरे आए है अपने? बिहान से खूब निक के मेकअप कर कर। हाँ। जा मनई नहीं, बैठ के टीवी देखा, जा अच्छे से सोवा। चला तू चला। कहो, कब से पानी मांगत ही, कौनो लेके आए ना। ए भैया, ला पानी। करे बहनी, किधर तक पानी लेके आई है? भौजी कह रहे हैं ना हम। भौजी कहाँ कहा? हमें तो भैया कहे ने पानी दे के। भैया कहे ना? हाँ, पी ला। चला ठीक, कौनो बात ना। भैया हमरे मालिक होइए हैं, बतावा। मेहरारू से पानी ना देवावत हन, बहिनी से पानी देवावत हन। कितना बहिनी के परेशान करत हन। बहिन ना पिरात, मेहरारू पिरात। चला, चलत है, जौन खेतवा बाकी बाटे, ओहू बनाई लेई, ओकरे बाद आए खाना खाई। जल्दी जल्दी घर बहार लेही, साफ कइ लेही, कुल कचड़ा माटी बड़ी। अरे दुलहिन। का अम्मा? तू झाड़ू जिन मारा, हमें दा, हम मार लेब अम्मा, ना। हमी बटोर लेवे दा, तनी चिक्कन कइ देही घर। अरे रनिया, अबे तू नई नौसर हऊ, तू अंदर रहा करा, आपन मेकअप सेकअप कायदे से बनाए रहा करा। हम मार लेत हई झाड़ू, तू जा, जा अंदर। ठीक बा अम्मा, मारा तू तो मार ला। The next day. आज हम सोए के बहुत लेट उठे हैं। मइयो पता न कहाँ हिन, देखात नाहीं। सब्जी रखे ही, चलत ही भाभी के दे देब, छील काट दें और तनी जल्दी होई जाए। पहले दई आई तब आई एक एक करी। ए भाभी। का बहिनी? ये सब्जी बाटे, काट दे तू, तब तक हम चूल्ह उल्ह लीप ले। ठीक बा बहिनी, काहे ना काटब सब्जी। कोनो दिक्कत नाहीं बा ना भाभी? नाही बहिनी, काहे की दिक्कत होई? अपने नैहरों में तो काटते रहली है सब्जी। ठीक बा भाभी, तब तू कह दे ना। ठीक बा, जा हम काट देबे। लगत असो खेते में बढ़िया से सोड़ा माटी ना देले रहना जा का जनी, एकदम छुर्री छुर्री आलू भइल बा, छोटी छोटी। हसुआ से छिलातो ना है, छिलौनियो ना देनी है बहिनी। जौने काम से गए सरवा कमौ ना भे, अब भूख बड़ी तेज बरत है। कहो मलकिन। हाँ, बोला। किसन आलू छिलत है? अरे, सब्जी बनावे बदे आलू छिलत ही, और का? के कहेस तोके आलू छिले के? बहिनी लिए हुई कनी भौजी तनकी काट दे सब्जिया, हम तो ले चूल्ही पोत ले। बहिनी बहुत आगे हैं, अब हाँ तोर हाथ होत कट गया है, इतना सुंदर सुंदर हाथ बा, कहाँ से फिर हम हाथ लियाई? नाही कटई हमार हाथ। हट, और रख। अरे। पहले बहिनी को बुलाओ तो। ए पुजवा। तू का सेठिया गिला, काटे देता सब्जी हमका। शांत रहो, कहत है। जितना हम कही तुम्हें बताए है कि ना बताए है? तो खाना पानी ओकरे अंडर में रहा करा। दायरा हो एक काम करे के। चला ठीक बा, बुला ला। तोहें कहे है ने, जवन कुछ चाहे बतावा कर, हम तोहें बेड़े तक पहुँचाइब। ठीक बा। पुजवा। हाँ भैया, का चिल्लात है? यहाँ, यहाँ। का बे? तोर इतना मन बढ़ गया बा? और मेरा उस काम करावत है? हाँ, ठीक ना है, अपना हो। दूबर पातर बा तोरे ना निहारत हऊ ओके। भैया, आज ना तनी से लेट उठी रहे, तबे दे दिए हमके, जल्दी होई जाए। लेट उठा के खटाई ना बा। मर जाए तो दूसर भाभी आई जाए। नहीं। तोने चाहत है हमार मेहरारू हमें छोड़ चली जाए। ऐसे काहे बोलत है हम? आज लास्ट वार्निंग देत है, अगर कुछ देख ले हमरे मेहरारू के कुछ कराऊ, तो जान लो तो उड़ाए देब तोहे सीधा। नहीं भैया, भाभी छोड़ा जाए तो। ले जल्दी भाग। और तोहू के जितना बताई उतने में रहा करा। ठीक। हमार कोनो मतलब ना अब का? अरे तो छोट मोट काम ना करब। यार हम तोहे इतना समझाए लेकिन तोरे समझदारी अंदर भरा ही ना। ठीक बा, आज लास्ट गलती कर देली है, बाकी अब ना करब, जैसे कहबा तू वैसे करब, ठीक है? अब समझदारी तोहरे आए है। चला ठीक बा। वही दिन वही देखे ना कूदी कूदी पानी दे चलू, तबे हम समझ गए तोहे कुदनी हऊ। घरे में काम रहेला तो करे बाटी तो करे आवेला तो कई लेहिला, सोचिला कई लेही। सोचत है कितना तोहे अच्छे से रखी, कितना खुश रहा और तू तो काम है, काम है, काम है, काम है करे बे। अरे ठीक है बाबा, हाथ जोड़ के माफी मांगत है, माफ कर दा, अब ना ऐसन गलती करब, जवन कहबा तू तौने करब। ठीक हो, जवन पैसे फैसे चाहे बोल देवा करा। ठीक बा, पैसा का जी सामान लिया के दे देवा करा, पैसा का करब? जात है, आइंदा ऐसन गलती ना होए। ठीक बा, सोवे जाते हम। चिप्स छाने है, जुड़ात बा। बिटियो देखात हौ ना, पता न कहाँ बा, ले जा दुल्हनिया के दे देतै। ए बिट्टी पूजा, पूजा इहाँ आवा। हाँ माई, का भे? हे बिटिया। का माई? चिप्स छाने है, चाय बाटे, ले जा दुल्हन के दे, नाश्ता कर लें त। हे माई, हमहू खाबे, हम ना खाए। चुप मारा, पहले दुल्हनिया के दे दे, तू ना खाए हो, वो कौनो बात ना आइबे, ले जाओ नहीं दे। ठीक बा, दा। हमहू के दा, आवत है अब। ये खाई ही पता न का, इन्हें खाए बिना बड़ा काज होत बा। हेलो, हाँ नंदनी, हाँ हम तो एकदम मजे में हई, बहुत निक घर बर पाए हई। वहीं रहत रही, देखत रहू, गोबर हिल्ला करत रहे, इतना काम धंधा करत रहे, खाए बिना मर जात रहे, पर यहाँ तो हमका बेडे पे खाना मिलता, काम उम करे बदे हमका ननद, हमार सास तनको कुछ ना करे देती हमके। ए भाभी। का बहिनी? हाला नाश्ता कैला। देखा हमार ननद लेके आई गई, रखा बाद में बतियाइला। चहिया पकड़बू कि यहीं रख दे? नाहीं बहिनी, गिर जाई, जर जा। खाए ला तब। ए बहिनी, तोहूँ खाए ला। हम जाते खाए लेब, और कुछ चाही बताऊ। ठीक बा, बताई देबे। पता नहीं कहाँ हमरे एनहू गयन, तनकी यहीं खा लेतन एनहू तब। चल, हम खा लेते हैं। क्रीम उरीम तो लगा ली है, सहेली के बर्थडे में जाए के बा, लेटो होत बा। भाभी से पहले इतना निक के बार बनवाई ताकि एकदम हीरोइन लागी। हाँ माई। ए भाभी। ठीक बा, चली आई। भाभी हो। चुप रह, बात करते। हाँ, हाँ। हमरो सुन ला। का हो? सहेली के बर्थडे में जाए के बा, हमार बार बांध दे तू डिजाइन में। हट के चली जा, जानू कि ना, आलू मूड खराब करे। बात करते ना देखात ह। हमसे ना बार और तोहार बनाई। बांध दे भाभी, प्लीज। चुप मार के चली जा, हटा। हम ना बांधब बार। दिमाग खराब कर देनी, बात ना कर देती। तू कहा ना, जा अपने माई से बता दा, का कइ लेबू तू हमार? हमार आदमी जब हमरे साथे है, तो तोहरे उखड़ले कुछ हमार उखड़ी ना। ऐसे रहब, जैसे वो कहे हैं, वैसे करब हम। छतप गेहूं ना है, जाई चलाई दे, तनकी झुराई जाए। हे माई! का बिटिया? पहले यहाँ आवा तू। का है हो? हम भौजी के लगे गए रहे ना। हाँ। कहे भौजी बार बांधे, सहेली के बर्थडे में जात हई। कहा था हट के चली जाऊ। इतना हमार पतोह तोहई मानत है, तोहर नक्शा बिगड़े शुरू होइ गया। माई सही में हम झूठ ना बोलत हई। ऐसे हमें भाभी कहे ना, हमहू ना सोचे रहे भाभी ऐसे कहिए, पता नहीं चुप रहा। कह दे। इतना तोहई मानत जानत बा, इतना आदर भाव देता, इतनी निक बा, फालतू हमरे पतोह के भैया निंद्रा जिन करू, हम इतने तोहसे कहब। अरे माई, हम कहाँ कुछ कहा थे ना निक के हई। तो बतिया का है? भाभी तोहे का कह दिहिन? कटारी मारिन है? इहे कहा थे हट के चली जाओ। हम सोचे ना रहे इतना कस के बोली, हम तो प्यार से कहे भाभी डिजाइन में बार बांध दा। हम सोचे बांध दे, बर्थडे में जात है निक लागब, ना बानिन। तोहार का विचार बा? सास पतोह में इतनी लड़ाई कराई देई, हम चल जाई अपने घरे, सास पतोह दुनू में लड़ाई के मरा जो जाए। अरे नाही मम्मी, ऐसन कौनो बात ना बा, काहे ऐसे कहा था वो? तो हट के चली जा, हमार दिमाग फालतू जिन खत्म करा। हमार बात क्यों ना सुना? रही होए कौनो मूड में, कुछ बोले होए तनी से, इनकर नक्शा बहुत जल्दी बिगड़त है। ए भैया। का हो? रघुवीर के नेवता बाटे, आजे बराती चले के बा। अच्छा, अच्छा भैया, रघुवीर लड़की शादी पड़ी का? हाँ, उन्हीं के बाटे। चला भैया, जा, ठीक बा, चला। संझा तैयार ख्याल से चलिए शाम में। ठीक बा, ठीक बा। कहो यार, रघुवीर के बराते जाए, कपड़ा उपड़ा को साफ है ना बाटे। चली भौजैया, कदी साफ कर प्रेस कर देते। मिलल बलमुआ करिया बाटे, दतवा लंबा लंबा हो, अरे दतवा लंबा लंबा हो। जा मऊ ना जइबे गवनवा, सुनला हमरी अम्मा हो, जा मऊ ना जइबे गवन। का हो, का बैठल है? भौजी हो। का हो? रघुवीर के लड़किया के शादी बा। त हम का करी? शादी बा त जा बराते, हमके का कहत है? अरे बरतिया जाब, जब यही शर्टवा हमार धोए प्रेस करबू तब जाब ना। नदी गाड़ू, हम प्रेस करे वाली लौकत ही तोहके? बड़ा अइला प्रेस करवावे। अरे भौजी, ऐसन काहे कहा था वो? जा उधर अपन प्रेस करा, चाहे धोवा, चाहे बराते जा, चाहे मत जा, हमसे मतलब ना। हमार ओन है ना, उनकर हम जिम्मेदारी ले ले, तोहार थोड़ी ना ले ले है। अरे हमरो भौजी हो, हमार धोई दे, धोई प्रेस कर बस। नदी गाड़ू, तोहार भौजी है, मेहरारू थोड़ी ना है कि तोहार धोई। ना धोइबू? नहीं, हमसे ना धोवाई। चल। चला जा, हट, हट जा हमरे आगे चला, ठीक बा। जा। चला, यहाँ हुमचत ला, प्रेस कर दा, धोई दा। इनकर नौकरानी लगल है। भौजी है तो भौजी नियर रहा। हमार आदमी हमें एको काम ना छुए देत, ई नदी गाड़ू आएगी ना कपड़ा प्रेस करावे। बतावा, हमरे ओन देखिए तो इहे कहिए कि काम करत है। ना बाबू, हम ना करब काम। बिटिया गई एक सबेरे के बर्थडे में, अबे तक आई ना आई, पता नाहीं का करत बा, बहुत टाइम लगाई देहेस। हे माई। का बेटवा? भौजी के लगे गए रहे आज। हाँ। रघुवीर के लड़किया शादी परा बा ना। हाँ। बराते जाए बिना हमके तनी हमार कपड़वा धोए के परेस कई, तुरंत हमार कपड़वा ऐसे फेंक दिहिन और गुस्साई गए, कहे तोहार कपड़ा ना परेस करब, हम अपने आदमी के खाली साफ करब, परेस करब, तोहार ना करब। हम जानित है, तू बड़ा नक्शाबाज है, देवर केहू के होत है न। गर है भौजी से कपड़ा साफ करावे, इनाय हम साफ कर लेई। भौजी इतना गलत काम करथिन, भौजी के ना जौन बुराई बतिया, तो हमार बुराई बतिया लगो। नई नबेली दुलहिन हो गई है, तू सबे का परेशान करे के चक्कर में रहत है? चला बूढ़ा। बूढ़ा ना, अपन साफ कइ ना आवा, प्रेस कइ ना आवा, जा बराते। ठीक बा, जात है। हाँ, उ लड़किया हो गए, ओके जिन कहा करा। ई दुनो भाई बहिन खुरहा हन, इन्हन के दुनो के नक्शा हरदम बिगड़ा रहत है। कतौ उ खुचुर काढ़े, कतौ उ खुचुर काढ़े। चली देखी, मार पतोह इतनी सिधवा बाटई है, का करत बा। अरे माई रे माई, एकदम मूड़ उड़ पूरा फाटे लाग। ए मलकिन, पानी तनिके देता। का जब देखा तब पानी मांगत रहेला, हमार तबीयत ना ठीक बा। त का करी, तोहार मूड़ फाटत? तो लेके पी ला पनिया। चला, हम लेके पी लेइत है, तोहें देख लेइत है ना, तो जान ला पियास उयास कुल बुझाई जात। एक तोहार भाई हन, देखे हन तबीयत नाहीं ठीक बा हमार, पहुँच गए हन कपड़ा लेके, ले भौजी प्रेस कर दे, हमके बराते जाए के है। तो का करू? हम ना प्रेस करे है। चला, कौनो बात ना हो। जैसे तू कहेला वैसे करे है, ना करे है प्रेस। चला, ठीक है। पैसा वैसा हमके चाहत रहल थोड़ा। तो पैसा चाह, तू जान मांग ले, तोरे लिए जान हाजिर है। हम पैसा जान लेके का करब, हमका पैसा दे दा। का करबे? अरे, हमका सामान लेवे के बा। बिसाती वाला? कितना चाहत है? 200 दे दा। 200? हाँ, 200 दे दा। हला, ला 200। खाए पिए के मन कहा करे, ले। अरे, तू लिया लिया गजलही रहेला, ओमे से हम खाबे करी। अरे, तुम गाजे रहा, भाई भी दाई भी परे, खूब मोटाए के जा, हाथी बन के जा, नैहरे वाले देखे अदंग की जाए, गुड्डू सेठ के मेहरारू हो, ला। सही कहत है दादा, खाए पी के बढ़िया से बनी रहब तब ना। अब इतना में खाए वाले सामान ले लेबे। खाए पिए वाले बेचे आवे ना, को ऐसे जाए ना पावे, कुलिन के डब्बा खाली कर देवा करा। ठीक कथू। बल्कि बक्से में भर लेवा करा। उधार रही, तोहार नाम बता देवा करा, जमा कर दिहा। अरे, ऐसन का आदमी पाया हो तो का टेंशन लेत हो? सही बा। हाँ। रबड़िया वाले का उधार बा। अच्छा, अच्छा। ओकर दे दी। अरे, हम भर दे, फोन पे मार दे ओकर। हाँ, कली को नहीं। जा, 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 तनके मेकअप वेकअप कर, सजी उजी रहा करा, तनके एक बार देखे खुश हो जावा करी। मूड ना सही बा तब। ये दुलहिन, दुलहिन हो। का हो अम्मा? यहाँ आवा ता। का हो भैया? बैठा ता ताई। का? उही धरे डब्बा में दाल, ले जा भेइन आवा। भेइ के आज बरा अउ कचौड़ी बनइन आवा। कैसन बरा कचौड़ी होला? हम ना बनाई, हमरे ना बनावे आवत। अरे, अरे, ई कवन बात हौ? ऐसे जवाब लगाइबू तू? हे अम्मा, देखा, हम ना बनावे जानीला, ना बनाए पाई, अपन बनाए ला जा। तोहार जितना इज्जत करत है, उतना जवाब जिन लगावे सिखा, समझू? जाए के मनई के भेज दे, पीस न आवा, बनइ न आवा। कौ इज्जत करत हौ? सरे खतु तो कि जा बनाए ला, बना के देखावा तब ना। हे रे, जो भेज दे, कैसन त बात। हम ना बनाई, बूढ़ा जानू कि ना, हमरा ना बनावे आवत और ना बनाईब। अरे राम हो राम, ऐसे बिटिया के जवाब लगाए त हम नाहीं माने, अब फिर हमार जवाब लगावा। मानेउ ना हो, कौन बिटिया के तोहरे जवाब लगावे? जब देखा तब बिटिया के लिया के घुसेर लेबू। तब के के घुसेरी? बिच्चे में लिया दी अपने बिटिया बेटवन के तुरंतै। इतना इज्जत भाव तोर हम देत है, इतना दिन से एक काम ना अड़ाए, आज हमार हाथ पिरात बा, हम कहे दुल्हनिया बा, अपन पीस नहीं आए, बनाई नहीं आए, त कैसे जवाब लग? एक ले मिक्सर मशीन ना खरीद ले, हाँ, सील ही से पीसे के बा दाल, हमसे ना पिसाई। सील से न पिसबू, तब केथा से पिसबू? हमसे पिसाबे ना करी, और ना बनी, और ना मैं बनाई, जान ला। नाही रनी, ऐसन जिन करा, जा जा पीस बनावा, हटा, हम ना बनाई, भाग। ए! का हा बूढ़ा ना, का हा? ज्यादा बोले के कोशिश मत करा। हमरे उन मना करे हैं, हम ना करब काम एको। मना करे हैं? हाँ, हम ना करब एको काम, हमसे ना होई। सही मना के है बा? का मना करिए, हम खुदे ना करब, उ का मना करी हैं? बोलाई पूछी क्या? का पूछबो? अरे बाप रे बाप, इतना हो देखा, इतना इज्जत भाव इनकर देत हई, है ते जवाब लगावई बिना। का इज्जत देत हऊ? इज्जत देतू त बनाए के फुलौड़ खियाउतू, तब जानित कि हाँ इज्जत देत हऊ। तू तो हमके सरेखत हऊ, जो बनाओ। अरे जिंदगी भर हम ही बनाइब, हम बूढ़ पुरनिया होइ गए, अब पतोह केथा बिना लिया है, पतोह बनवई, खियावई, माजई, धोवई, हमहू खाई तोहू खा। जब पतोह के ना बनावे त का अपने मन ने बनावे दे का? जाके बनाए ना, जानू कि ना, हमहू के दा खाए बदे बनाए के। उल्टई ना, पतोही हो, पतोही के नहीं रहा, जाके चुप मार के बनवा, भेवा, पीसा। नहीं, लेके हमसे ना बनी, ना बनी हमसे, जाके बनावा उधर, जानू कि ना, हमसे बनी उनी ना। हे रे हे। का हा बूढ़ा? जवाब जिन लगाई, जाके भेग पीस के दे हमें। हमहू ना बनाई, सुन ला, चार बार कहत हई, ना बनाई, ना बनाई, ना बनाई, दिमाग मत खराब करा। तोरे बुढ़िया देख लेले हई हम। अरे राम हो राम, जब से आइन तब से इनकर इज्जत भाव करत चली जात है, कबहूँ अढ़ाए ना आए। आज इतना दिन पढ़ाइबे के है, तो सोझे जवाब लगावत हईन। ऐसे बिटिया हमार कहे त हम माने ना, हम कहे नाही, हमार पतोह बड़ी निक बा, लेकिन हम ना जानत रहे कलवा गुजार होइ गई हैं, इन्हें सापिन भई हैं, इन्हें डसत हैं भीतरे भीतरे। न उही के माने, न बेटउई के माने। हो देखा, आज आपन कला हमें देखाई देहेस, राम के कोप। इतना मन बढ़ पतोह होइ गई हो। हाँ नंदनी, ठीक बाटू? हाँ, ठीक बाटी हो। कैसे बाटू? एकदम बढ़िया बाटी। देखत हूँ, एकदम ससुरे में हम चकाचक बनी हई, खाए पिए में तनको कमी ना करी। बड़ी निक लागत हऊ हो। देखत हूँ ना हमका? हे देखा, एक ठे हम हार खरीदे, कैसन लगत? अरे, बहुत अच्छा हो, एकर डिजाइन बहुत मस्त बा। हाँ, लिहे है ना भैया के शादी में पहिने बिदा। हे, तोहरे भैया का नेउतवा हमहू के मिला बा। तब अइबू ना? हाँ, आइब। बाकी तू हार पहिनबू त हम ना हार पहिनब? बहिनी, तहार औकात होए, तुहू लइके पहिना। मुँहा त सब बावत है पहिने बिदा। हे बहिनी, हमरे उनके औकात बा, ओतना तो दिवाई दिहैं, उनके कहब एक बोली में तुरंत हमरे दिवाई दिहैं। तब तो बहिनी और अच्छी बात बा, लइके पहिनतू ना। हाँ, तू पहिनबू तो हमहू पहिनब ना, दुनो जने सखी है तो एक तारे लगे के चाही ना। अरे ए बहिनी, हरवा क तो कइ लहू, हम तो लहंगो खरीदे ही 15,000 के हो। सही में? हाँ। ए बहिनी, तोहर 15,000 के तो हमहू 20,000 के खरीदवाई लेब, एकदम नेट वाला। जैसे बोलत है वैसे अगर आई आऊ तबे न जानब। देख लू, 20,000 के लहंगा पहिन के आई त कहि दू, देख लू हमार बढ़िया रही लहंगवा। चला, अच्छी बात है बाबा। ठीक बा, रखा बहिनी। चली अब इनसे कही कि हमके दिवावें हरवो लहंगवो। पता नहीं कहाँ जात हैं, जल्दी जल्दी जाई। दोस्त बोलाए बा, अगर न पहुँचब त नाराज होइ जाए। ओकरे बहिन के बियाह ह, चली त। हे, हे, कहाँ जात है यार? तनकी हमार सुन ले, तब कहीं जा। हाँ, हाँ, सुन ले महारानी। अब ई मत कहिए कि हम तोके टोक देली। नहीं, नहीं, टोके नहीं, बोला। तोहे देखे के बाद खुशे होइ जाई, त टोके के बात कौन? हमार सहेली नंदनी ना, हाँ। ओकरे भैया के शादी पड़ल ह, तो जा, शादी पड़ी हो, जा मजा करा। हमसे का कहत हो? जाई? हाँ, तो ले दे के जा, जौन लेवे देवे क होइ जा। लेवे के हमका हार बा। हार बा? हाँ, उ फोटो देखाए से बहुत अच्छा उ हार लेहे बा। अउ हमेशा स्कूलियो में हमसे कंपटीशन करत रहले, हर चीज में हमही ओसे आगे रहत रहली। अब बियाहवे में ना हार हम पहिनब त हम हार जाब ना। का हार जाबे रे? जेकरे जितने में रहत उतने में जाए आए कि हम कुछ न जानत, हमके ओसे सुंदर दिखे के बा। अरे, ओसे सुंदर दिखे के बा, सुंदर जब रहबू तब न। अरे, जब पहिनब ओढ़ब ओसे निक निक, त काहे ना ओसे सुंदर दिखब? हाँ, तो का चाहे तो बोल। हमके यही लागे, पैसा चाही, चला नहीं त हार दिवावा, नहीं त पैसा दा। पगलो जिन, अबहीं देखत है, हार कमाई त हार, हमका लहंगा चाही, वो 20,000 के। तोके का समझावत है भाई, काम धंधा बंद चलत, देब धीरे धीरे। एक बैग चाय लागत, हम कहाँ से लियाई? मुड़ो के परो पीट के मर जाई। तोहरे काम में हम ठीका ले ले हई, तू जहाँ से लियावा, बाकी हमके दा। अच्छा, खाली इसे 2 महीने खाली टाइम दे दे। नाही, नाही, हमका चाही। अरे, इतना जिन पगलो। नाही, उ ले लेले बा, हमरे कुफुत होत बा, कब हमहू ले लेही। अच्छा, कम से कम 10 दिन, 15 दिन रुक जाओ, हम व्यवस्था कुछ ना जानी, तू लिया के दा हमका पैसा। तो काहे इतना चढ़त है रे? चढ़ब। अच्छा, बस 5 दिन। कुछ ना, हमके चाही पैसा, जाना कि ना, हमार दिमाग मत खराब करा। अरे, अरे, अच्छा, 5 दिन रुक जे, एक दोस्त हमार बम्बई से आवत है, ओसे हम कर्जा ले लेब। हमके बिहान जाए के बा, 5 दिन का करके रुकी? हमके आज चाही, बस कुछ ना जानी, हमें आज चाही पैसा वैसा। अरे, जब पैसवो ना देबा, चल के दुकनिया दिवावा ना। ई तो काहे समझत ना है भाई, एस्टिमेट ना बा। नाही, हम ना जानी, कुछ भी करा, हमका दिवावा। तो हमार धर्म पत्नी है, समझबे बुझबे न के समझे बुझे। कुछ ना, ऐसन धर्म पत्नी ना बने के हमके, जब तू देते ना, कैसन तोहार धर्म पत्नी? बस काल ही तक के समय देते, रुक जो। ना, हमें एक दिन का समय ना चाही, हमें 1 घंटा का समय ना चाही, हमके आज चाही, यही लागे चाही। ओ, अच्छा, हाँ, एक बात कहते, शाम तक खाली रुक जो न, हे जौन पंडित ना हैं, खेत बेचे हैं, खूब उनकर जेबा गरमान होए, जाते उनसे उधार ले ले। शाम तक ना रुकब, काहे से हमें सुबह में जाए के, और ये समय जाए बाजारे, बाजार में। ए, न दे पाइब हम। काहे न देबा, काहे न देबा हो? अरे? हमके चाही तो चाही, आज चाही। पगलात है का रे? हाँ, हम पगलाल हई, काट लेबे बहिया, पगलाल हई तो। तो नागिन बना जाता है, दिमाग जिन तो देखो, हमें कुछ नहीं चाहिए, हमें आज पैसा चाही, यही लागे चाही। हाँ, तो अबहीं न दे पाई। काहे न देबा, काहे न देबा? शादी करे के बाद गैर वाला लिया आया रहा, हमार इच्छा ना पूरी करबा का? ई बतावा, काहे न अच्छा, देब, देब, देब। कब देबा? देब, एक 2-3 घंटा के समय दे खाली। हम 1 घंटा का ना समय, हमें यही लागे लिए चला, हम ऐसे चलब। न देब। काहे न देबा? ई लगे न देब। काहे न देबा? काहे न देबा? काहे न देबा? दिगाड़ू। न देब। काहे न देबा? रुका, रुका, हम तोहे बतावत हम, रुका। अरे मोरे माई रे माई, ये तो काली के रूप पकड़ लेस भैया। राम रे राम। तो सोचा जवन हम चाहब तवन होए, लेकिन देख लेत हई, ये का करही, जवन होए देख ले। इन सोचत हईन हम कि ऐसे हड़काए के मांग ले। बतावा। का हो? काहे न देत है? बोला। बोला। काहे न देत है तू हमका? देबा कि ना? देबा कि ना? दा। चला, यही लगे हमें बाजार लिया के चला। हमके लहंगा दिवावा, हार दिवा, पूरा पूरा मेकअप का सामान दिवावा, चला दिवावा। अरे, 1 घंटा के समय दे दे। नहीं। अरे माई रे माई, अरे बाबा रे बाबा, अरे माई, अरे गोड़ो टूट गया रे। हमार सहेली लेके पहिन के चमकत होई, हमरे माई रे माई। घबराहट होता। अरे रुक जा, 15 मिनट रुक जो। अरे बाप रे बाप, अरे बाप, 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 अरे भाई रे भाई। उठा, चलो। अरे बाप रे बाप। अरे भाई, अरे, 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 उठे, चला। अरे बाप रे बाप। फाड़ दे कपार, फाड़ दे। का रे बेटवा। का माई? ई तो हम रच के बोल देहे, मरऊ ऊपर चढ़ बैठे, तई कहे त हम नाई माने, हम कहे पता ना झूठ कहत है, फुर कहत है। आ त हम एकर देख लेहे नक्शा, केतना एकर नक्शा बनत बिगड़त है। अरे माई, बचाओ रे माई, बचाओ रे माई। अरे माई, अरे माई, अरे माई, अरे माई रे माई, अरे, अरे माई रे। देखा, इतना मन बढ़ा बा, राम का कोप, का अरे माई रे माई। ना बढ़ा बा, हाँ। सही होता है। सही होता। जब पानी मांगत रहे ना, हाँ। बहिन से पानी देवावत रहे। तो कौनो बतिया कही तो माने, जब कपड़ा प्रेस करे कहे, तो मान नाई। का बे भैया? अरे माई, जवन बांस मारे से माई के बरवा, बरवा कुल फाट गए रे। माई हो, इतना पतोहिन के मनन बढ़ाई। आलू कटवाएला, आलू। ले ये बहिनी, काट ले। ले, और लाल काट ले आप। और ठोके मन कहा ना, ऐसे एक खूजा मार दे। अरे हे, सही बात है। तू ना बात मानत रहो, मन कहा तू के मार। समझाई कही माई, ऐसे ना ऐसे करत, कहा नहीं भैया, नहीं नोसर हो ले। अरे और सुनो, फिर अरे माई, बहुत मारे रे। अरे, अरे, हम ना जानत रहे इतना बिगड़ जाए पतोहिया रे। माई और इज्जत करा। हम इज्जत भाव देत रहे, हम कहे पतोह हउए घरे में इज्जत से रहई। हम इतना ना जानत रहे, इनका तबीयत खराब हो जाई, हमें लागत इतना मार दिए बाटे, अंदर हड्डियाँ, हड्डियाँ टूट गए बा। अरे माई साहब, इलाउद कुल देवत रहे रे। अरे बिटिया, तब और बढ़िया, बढ़िया बिगड़ी, हम नाई माने, हमरा ऊपर चढ़ बैठी। तू तो ना मानू ना, हम सब्जी एक दिन कटावत रहे, भैया काका, "लेके जाओ, लेके जाओ।" अब पूछ, एक लोटा पानी मांगत कहा था कि बहिनिया पहुँचवाए देहन, मेहरारू अरे माई, सही कहत रहे, हम कपारे पे ज्यादा चढ़ाई ले माई। कपारे पे चढ़े के नतीजा इहे है। एस न चढ़ गया इन कपारे पे, केहू के जोरता ही नहीं है। ए माई, हाँ? माई रे। का बेटवा? पतोहिन को तने कपारे पे चढ़ावे जितना चल जाए रे। एक बात ध्यान रखी, जवन अपने मन से करई ने, ओने करई देख चाहे। करई देख चाहे बेटवा, छोड़ावे ना माई। कबो मना ना करे के चाही। अरे माई रे माई। स्टार्टिंग में कैसन रही, 6 महीना बाद कैसन होई गई रे। 6 महीना। अरे माई। बढ़िया करे तोरे संगे। माई रे, चल तेल लगाओ, नहीं जान निकल जाए। जा लगवा लो इसे। जाए दबू, आन के यहाँ से आई बे, ई तो हमार बेटवा हौ ना, हमरे दर्द पहुँचत बा। अरे बाप। चल, चल, चल दवाई दे, चल दवाई दे, चल। चल हरदी लगवाई दे, चल। बहिनिया। हाँ भैया। एक दिन हम कपड़ा का प्रेस करे कहे, तो हमार कपड़ा उठाए के ऐसे फेंक दिहिन। अरे भैया, तार कपड़ा फेंक दिहिन, हम बार बांधे के कहे ना, हमार जहिया से बार ना बांधिन ना, ओहिया से हमरे नजरी से एकदम उतर गइन। हाँ, इन्हीं चढ़ाई चढ़ाई कुल करत रहेन, मेहरारू के काम करे ना देत रहेन। अरे, कभी भी केहू के भौजाई नहीं आवे या नोसर आवे, कब्बो ना उन्हन लोग के साथ ना देक चाही। जवन अपने मन से करे, करे देक चाही। हाँ, ऐसन भौजाई आवे तो उनसे कुले काम करवावे शुरुए से और मनहू के ना चाही। हाँ, ज्यादा मान जान करबा तो यही तरह हाल होए। हाँ, सही कहत है।